का बात करत? हाँ हो, और नहाए धोए एकदम तैयार होइ जाए हो। यार, तोहार दिमाग खराब है, जब जानत हो यार, हम नहाइत ना है, तो का हरदम नहाए नहाए करत हो यार? ठीक है भैया, ना भड़क, त हम जानित है ना नहाबे तैं। बाल्टिया, बाल्टिया करो भाई। ए प्रधान! अरे भैया। बड़ा देर कइ दीस आज पतोहिया, खाना नाहीं पूछा यार अभी तक के। अरे बच्चा, कहाँ हो? का हुआ बप्पा? खाना वाना बनि गए? हाँ, बनि गए खाना। आधा घंटा से नहाए धोए बैठा बाटन कि चलि आओ, पूछ लियो। अच्छा, लइके आइत है खानवा। हाँ, लाओ पनिया लाओ, पहले हाथ वाथ धोए ली। हाँ, हाँ, लइके आइत है। हाँ, ले बप्पा पनिया। लाओ, लाओ। धोए लो हथवा, तब खनवा लइके आइत है। हाँ, हम धोए के आइत है। हाँ, ठीक। बाबूलाल भैया। हाँ। आज बहुत जबरदस्त नाच है। कहाँ हो? यहीं अपने बगलिए। बगलिया? हाँ। का बात करत? हाँ हो, और नहाए धोए एकदम तैयार होइ जाए। यार, तोहार दिमाग खराब है, जब जानत हो यार, हम नहाइत ना है, तो का हरदम नहाए नहाए करत हो यार? ठीक है भैया, ना भड़क, त हम जानित है ना नहाबे तैं। हम अपना नहाए धोए के रेडी होइ जाबे, तोका फोन करबे, आइ जाए। हाँ, तो हम खाना खाए के, खाली खाना खाए के बस आइत है। हाँ, बस ठीक है। ठीक है, चलो। बड़ा नीक खाना बनाए रही आज, अइसन खाना तो कब्बो नहीं बनाई। आत्मा खुश होइ गया आज खाना खाए। खा ले। हेलो। हाँ, लाओ। बाबूललवा कहाँ है? हम नाहीं जनते हन, तहार लड़का हुआ, तू नाहीं जनते हो? अरे हम तो जनते हैं, लेकिन तुहूँ जाने के चाही भाई, तोहरो आदमी हुए, कुछ तो ख्याल रखे के चाही। वो दिन भर पता नहीं कहाँ घूमा करत है, हम्मे का पता, बता के थोड़ी जात है हम्मे। बहुत बहल्ला हो जात है, तनी भर कब्जन करो, टाइट करो तनिक भर। तो तुहीं डांट दिया करो बप्पा, हमरे कहे नाहीं मनती नु आए। चलो ठीक है, आज हमें मिले तब बताई न कहे हम। कहाँ गए हो? कहा करत ही हुआँ नला में यहाँ दिना भर? का हुआ? आइ गयो कमाई के? ये कौन बात हो, कमाए का आइ गयो? का हुआ बताओ? कपड़ा खाना निकारो। खाना निकारी? हाँ। का इतना जल्दियान है हो? बगलिया गाँव में नाच हो, जाए था नाच देखे। तो जाओ वहीं पेटो भर लिहो। अरे अब देबो खनवा कि नाहीं देबो? पहले जाओ नहाए आओ तब दियब खाना। 1.5 महीना होइगा नहाए नाहीं था। ना तो हम नहाब तो ना। तब खाना वाना ना मिली, एकरे चक्कर में ना रहो। देबो कि गोहराई बप्पा का? गोहराओ चाहे जौन करो, बिना नहाए खाना मिली नाहीं तो नाहीं मिली। नाहीं मिली? नाहीं मिली। खाना वाना के तो बात छोड़ो, रूमा में आज लेटहू नाहीं दिया। ये का है? गंधात हो। तो जाओ हम बप्पा से बताई। जाओ, जाओ, बोला लो, बिना नहाए खाना पानी कुछ नाहीं मिली। तो नहाब तो ना, चाहे जौन हो जाए। तब नाहीं मिली और का, जाओ भूखा रहो, बड़ा आए है। चलो जाए घर में बताए दीत है। ये काहे रे, हमरे होते हुए ये कौन बात करत हो? ना तो खाना काहे ना दे यार? ओकर मर्जी, उ खाना ना दी, ना नहाओ धो तो के दी भैया, गंधात हो दूरे से। तू ओकर सपोर्ट ज्यादा ना करो बप्पा, एक बात और बताए दीत है, कह दियो कि दाल चाउर ना बने के चाही। तब का तोहे खातिर अमृत बनवाई कि अफीम अफीम बनवाई हो? अमृत नाही, रोटी बनावे कह दे, रोटी ठीक है, दाल चाउर खाओ तो हाथ धोए के परत। ससुर नहीं के 1.5 महीना होई गए, देही पानी नहीं परा, रोटी खइहैं देखो। अरे यार, तो हाथ धोवे के परत है कि नाही? तब हाथ ना धो करो, पातम पोंछ लीन करो, सारे गंधौरा। उ जौन एकवा कुर्तवा दगान है ना, ओमान हमें हथवा पोछने तो। वह तो कही सारे कि कौन बार हग मारी से गंधान है हमार पूरा कुर्तवा हो। तो खाना ना मिली? भैया तू जानो, तोहर मेहरारू जाने, हम तोहरे दू जन के बीच में न पर पैबो, और नहाबो ना तो ऐसे भूखन मरो। ठीक है, तो होई जौन बाद में तुही झेलो जाइत है। हाँ, हाँ, झेल ले, धमकी हमें न दियो, जाओ नहीं तो बस दुई लाठी पाई जाबो, बस अकेले दुरुस्त हो जाई तोहार। हरामी साले, आधा ठंडी बीत गवा, अभी देहे पानी नहीं परा गंधौरा के रे हो। बड़के भैया। चलो, उन्हें बाबूलाल का बुलाई लिया जाए। हाँ। हैं? और फिर नचिया देखे चला जाए। हाँ, चलो, देख हाँ, आओ। वो बुलाई लिया जाए तो चला जाए, पहले नए नगर चौराहे पा सिगरेट पिया जाए और चाय पिया जाए, तब फिर सिगरेट हम ना पियब, चाय हम खाली पियब। अरे वह यार, चाय पानी वह जौन होई, टिकिया उकिया खाए पी के तब फिर चला जाए, ठीक है? हाँ, ठीक है, हाँ, चलो। आओ। आओ रे, आओ, वह बैठा है। दिमाग खराब कर दिस यार। बाबूलाल भैया। का यार? भाई, बहुत लेट कइ दिस, कटोरिया कब्बे ना से इंतजार करी थे। चलो, लेट हुआ था यार भैया। इन्हें ससुरों का कोनो काम रहत ना है तो ये अब खाना खाए लाग रहे, का तोरे सबके नहीं खाना ना खाई हम। ना खात है, कई घंटा से खात रहे हो, लेट हुआ था। चलो, चलो। अच्छा, चलो। अरे यार, हमार मेहरुआ हमें खनवे ना देत यार। का बात करत हो? बे, वह बतिया जौन बतायो रहा ना कि एका कइ लियो तो गुस्सा ना। हाँ, हाँ, हाँ। वह कहत रही यार, तो हम कहन कि ना, ई ना हो पाई। तू ऐसा है यार, चल चलो यार। हाँ, चलो चौराहे पे खावा जाई, फिर ओकरे बाद चला जाई। अच्छा, ये बताओ हंटर भाई। हाँ। कई मिली ही नचिया में यार? बे, पाँच मिली ही और बहुत बढ़िया बढ़िया ही यार। कसम से? तब तो मजा आ जाए यार रात। मजा तो अइबे करी। हंटर भैया। का हो? कुछ गंधात है यार। का गंधात है तुम्हें? कुछ गंधात है यार। कितना हरामी है यार ये कसार, हमरन का ना गंधात है, का कहाँ गंधात है रे? गंधात है यार भैया यार। कौन नुकुना लइका है सार तोहरे गंधात है? चलो, चलो। दिमाग खराब किया है यार। पागल है वो सार। ये बताओ हमें, कुर्सी उर्सी की व्यवस्था मिली बे? बे यार, हमरे होते हुए तू कुर्सी की टेंशन लिया था? तब दिक्कत ना है भैया, हम तो हंटर भैया। का हो कटोरी? तगड़ा गंधात है यार, पता नहीं का चीज यार। अब भाई ने मार लेटाए दे यार। हंटर देख लियो, हमें कहा था यार, ये कब तू तो नहीं बोला हो। तो इधर आओ सारे निकल। जाओ इधर। भाई, तोरे गुहा तो नहीं बोला, दिखाओ जूता तनी बता। सारे तू के बोड़ा है रे रोडवा पा? कहाँ बोड़ा है? चल, दिमाग खराब किया यार। तू सही से रहा करो, नहीं काल से हम लई ना जा साले, हमरे दुई मिला चला जावा जाई। ठीक, ठीक है। हाँ। आई भैया, नहीं चले हम। और हंटर देख लो, ये का सारे हमरे बगली ना बैठे थे यार, ना हरदम कहीं गंधात है यार, बेइज्जत करवा दिया। हाँ, एका ना बैठे देवी, हरामी है सार। हाँ, चलो। बप्पा हो, हियाँ आओ तनी। का हुआ? वन्ना तो बोल बोल दिहन, टुन्नाक गए। का बोल दिहु रहा? नहात नाई रहे तो खाना मांगत रहे। तो ओकर आदत खराब ही, नहात नाई ससुर जल्दी, तो खनवा दे दिए के चाहत रहा। मने देखो बप्पा, तू ही सोचो, 1.5 महीना होइ गए नाई नहाने, गन्हात है इतना तगड़ा। सही कहे, सही कहे। चलो, कहाँ गवा है भला? कहत रहे जाए थे नाच देखा। हाँ, नाच देखा, वह पुरवा है नाच, हमहू सुन पाए रहे। चलो ठीक है, तब गए। हाँ, तो यह हम कहत रहे ना कि मने हम घर में सोए थे तो डर लागत है, तो आज यहीं दुआरिया के लगा सोए, ठीक है? अच्छा, अच्छा, चलो, ओकरे लिए तू टेंशन न लियो, हम यहीं बिछाई लेबे, हम का जैसे हुआँ परा रही तो ऐसे इसी परा रहबे। हाँ, हाँ, उहे कहत रहन। आवे दियो। सुनो, हमार तो मन कहत है कि पकड़ के चलो जबरदस्ती नहवाए दीन जाए सारे। हाँ, हम उहे कहत रहे बप्पा कि चलो एक दिन उन्हें जबरदस्ती नहवावा, जितना दिमाग कहूँ बैठे लायक रहते नहीं, पता नहीं कैसे बहरवा रहत है। चलो ठीक है, आवे दियो, आवे दियो, सवेरे नाच देख के तो बताई उनके हम खबर। हाँ, आज नहवावे क मन है। हाँ, ठीक। अब आज तो गवा नाच देखा, तब आज कहाँ नहवइबो, आवे दो सवेरे। हाँ, जब लौट के अइहैं वापस तब। हाँ, तब परेशान ना हो। हाँ। जाओ, बाकी अपन तू व्यवस्था देखो, हम ही रात को ले जाबे। हाँ, ठीक है बप्पा, ठीक। ठीक। चली देखी भैया, खेती बारी बचा कि नास किहिन कुल साँड़ बहल्ला लोगे। हाय रे बाप, मारिन पूरा एक्कै राती में यहाँ चापर कइ के धई दिहिन। हे भगवान, अब हम का करी? वाह रे भगवान, वाह रे दयू, मारो एक्कै राती में नास करवाए के धई दिहो। काव बताई, एक तो हम ये लड़का से इतना कचान हन, इतना कचान हन कि हम काव बताई दादा। बाबूलाल। हाँ हंटर। बहुत लेट होइगा, सुबेर होइगा, देखा तो घाम निकल आओ, भाग चलो, नहीं मारा जाबो। अरे यार बप्पा, हमरे बहुत बुरा गुस्सात हुई। हाँ तो चलो। अरे सुबेर हो चाहे जो नहीं, पर नाच में तो मजा आवा है, दूसरा दबाई। हाँ, मजा तो सार बहुत हरामी हुआ, कुर्सी के नीचे झांकत रहा। तो काहे ना झकबे? छिनरा ससुर। कुर्सिया को तो कुर्सिया ही रहा, चौकिया के नीचवा घुसा रहा था। देखात ना रहा पूरा बराबर। मारा जाबो सरऊ तू। तब का? चलो। बाबूलाल, तहार बप्पा ना भेटाई जाए कहूँ रस्ता में यार। चुप, चुप, या बैठा है, चुप। आओ, आओ पूत हमार, आओ। बहुत सरियारी के लड़का हो तू भैया। का भे बप्पा, खाए आओ? तू तो बिल्कुल हमरे खाए पिए में ना बाझो भैया। काहे? एक रात देखो छोड़ेन खेत, पूरा खेत नास कइके साँड़ धई दिहिन। अब बताओ ससुरो, तू नाच देखे ना जाते तो इतना नुकसान काहे हुआ? अरे तो हम चर लिहन है, नाच देखे गए ना। हाँ। तुहका का करी हो बाबूलाल, कुछ समझ में हमरे नाहीं आवत है। बताओ, इतना इतना नुकसान हो जात है तो कहा तो बताओ तो हम का करी? अरे तो तू का रखावे के चाहत रहा ना? तो ससुर हुआ तोहर मेहरारू कहिस कि बप्पा हमरे डर लागत है, हियाँ खटिया बिछाई लियो। कहाँ, हमरे रूम में तो ना लेटा रहे हो? हरामी साले नहीं का दिमाग ना खराब किहो, दोरिया बिछाए रहन, दोरिया पे यहाँ कातरी डराइत है। का पता हम घरे ना आए रहन। चल सारे, ते बहुत ज्यादा बदतमीज होन जाती। तुम्हारा का है? तै चुप रहो, चुप रहो। हे हंटर। का हो काका? एक बात तूसे करबे हन। बताओ। एका पकड़ लियो। हाँ। अरे हे कटोरी। हाँ, हाँ, काका। दिना भर तो घूमत हो सारे, तोहरन का बुरा नाहीं लागत है, गंधात है मलच्छिनी है। हम कहत रहन काका, पर उ मानत ना रहा, गंधात मानत ना है, अभी देखो लेकिन का। भाग सारे। के गंधात है रे? एका कहे ना तूका हंटर कि हमरे बगली ना बैठे जो हरामी सारे का। चल भाग, भाग, भाग। सार भैया, हरामी। भाग, भाग, भाग। हे बाबू ललवा। का हुआ? काहे ओका मार भगाए दीस रे? अब देखा तो तोरे बगलिया ही बैठा, हमार बेइज्जती किया देते, का तो गंधात। तो हंटर भैया, हाँ, चलो ये महकत है, लेकिन हमार काम इतना करे क है। का? एका पकड़ो, तू गोड़ पकड़ो, हम हाथ पकड़ित है। बिल्कुल, हम तैयार हैं। ए, हाँ, तो लइके चलो। लंगिया सुनो, तोरे साथे कहूँ आइब जाब ना, हमार तोहार दोस्ती छूट जाई, एक चीज बताइ दीत है। केस दोस्ती छूट जाई, केस दोस्ती छूट जाई हो? देखो। सुन, सुन बे, अब कहूँ मर मराए जाबे तो तोहार हित व्यवहार खतम हो जाए, समझे? तो हे हंटर, ये फुसुर फुसुर ना करो, पकड़ो तू गोड़ हाथ पकड़ो। तोहरे बप्पो ख्याल तो रखे के पड़ी। अरे यार, उठ सारे उठ, बतवाओ ना ज्यादा। चुप रहा बप्पा, हमार तोहार दोस्ती है मेरे बप्पा से, तू निकल जो, खट दे निकल जो, कह दे काका हमें बहुत जरूरी काम है, निकलो, निकलो। काका, बहुत जरूरी काम है, हम आइत है। गोड़वा तूर दिया हंटर, अगर हिल गयो तो। अरे जाए दे, खड़ा हो। ओकरे घरे काम है, जा यार भाई, जा, न मारा जाबे घरे, जा। तै कवन कवन घुट्टी पियाई देती स्कूल का रे? का बप्पा, अब ओकरे घरे काम रहा, चला गए तो हम का करी? मतलब सारे तो नहाबे नाई? नाई नहाबे। तो नहाबे नाई तो हमार घर तोका छोड़े के पड़ी। ई तो ना हो पाए, हमरे बाप के घर हवे, तोरे बाप के ना हो। तब सारे हमरे हुए, हमरे हुए सही कही, लेकिन तो ई बताओ नहाबे नाई तो कैसे काम चली रे? हुआ पतोहिया गुस्सा थी कि गंधात है इतना तेज। अरे यार, तो कौन जरूरी है उन्हें हमार दिया सूंघा? रखाओ सार, रखाओ, हम खुदे जाइत है। हरामी साले नहीं के। कहि देव रोटिया बनाए ली, चौरा हम ना खाबे। कम देखाए लाग, लागत है चश्मा बनवावे के पड़ी। जयराम काका। अरे प्रधान जी, जयराम, जयराम बाबू। का हाल चाल है? बहुत बढ़िया है प्रधान जी, अपने बतावा जाए। आपके लग तक आए ना, थोड़े काम रहा। तो बताओ बाबू, आदेश करो। घिसियावन डिहवा में यह जौन तलवा नाई रहा। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, तो ओके बजट पास भा है, सुंदरीकरण करवावे के है। हाँ, हाँ, तो करवाए दो बाबू, ये तो अच्छी बात है। तो बाबूलाल कहाँ है? बाबू ललवा वही खेतवा में यहाँ बैठा होई बाबू, बताओ। जॉब कार्ड में ओके नाम लिखा रहा, तो वही से कमवा करवावे के, और लेबर आइ गया है, तो कुछ कम परत रहे, तो हम कहेन के यहाँ बताई दी। नाहीं, नाहीं, ठीक है। तो बाबू, तलवा झुरान है? झुरान ना है, पानी है भाई, ओका उलचुआवे के पनिया। तब तो लागत है गलत जगह ही पर आइ गयो। ई का है? जब उ ससुर खाए के हाथ नाहीं धोवत है बाबू, तब उ जाई ताले के पानी उलचे? तब खाए के हाथ नाहीं धोवत है तो गाँव में अभी तो बाबू वही पूछे के पड़ी, हमें लागत है कि अब समझ जाओ प्रधान जी। जाओ बुलाए के लाओ, पूछी वही से और का। अच्छा तो बैठो। हाँ ठीक है, ठीक। पानी नहीं मंगवाई दी? हाँ, हाँ, पतोहिया ही। हाँ, ही बाबू ही। तब भेज देव और का। तो ठीक है, कह दी थे पनिया लेके आओ। ठीक, ठीक। ना वही चाय बनवाए देव, ठंडी मौसम है। नाहीं बाबू, व्यवस्था नाहीं है, चाहे झूठ का बताई। अरे ठीक है, हम कहा कि कालीन बनवाए देते, अब दूध के वाला व्यवस्था नाहीं रहा था। ठीक है, कौनो दिक्कत नाहीं है। चलो कह दी थे, अगर होई व्यवस्था तो बनाए दिए। ठीक, ठीक, ठीक। ठीक। नमस्ते प्रधान जी। नमस्ते। लियो बप्पा कह रही चाय बना के दे आयो। ई चाय बना के लाए हो कि लोहबान सुलगाए के लाए हो? तुरंते बना के लेके आए हैं, गरम बा। चलो ठीक है, अब्बे पीत है। अरे सुनो ई। का हुआ? तोहरे वहाँ एक टाइम से नाहीं रहत हैं घरे का? हाँ, नाहीं रहते। कहाँ गए हैं? कहूँ गए होइहैं घूमे टहरे। अच्छा, अच्छा। आजकल वो नाच बहुत देखत है। ओहो, तब तो दिन भर उहाँत रहत होइहैं। हाँ। नहाए लिया करे टाइम से तो दिमाग फ्रेश रहा करे। अरे प्रधान जी, वह बतिये है, नहाते नाहीं। तो ओकरे लगा रहत कौन मेर होबो तू? अब का करी, अब शादी ब्याह होई तो जिंदगी कटही के परी। बहुत हरामी पीस है, अब मैं समझाई दी थे, आवे देव का। हाँ, समझाई दिहो। ठीक है, ठीक। इतना टाइम होइगा, पता नाहीं कहाँ रहि गए, क्या बताएं। कौन कमवा है बप्पा? अरे प्रधाने जी से पूछ लो, हम का जानी। नमस्ते प्रधान जी। नमस्ते। रुक जाओ एक मिनट, आई थे प्रधान जी ना। कहूँ जात हो का? आई थे, तई भर कपड़ा निकाली आई। बैठो बप्पा। काका? का प्रधान जी? कुछ गंधात है हो। अब कहाँ गंधात है? वह रहा बाबू ललवा तो वह गंधात रहा यार। 1.5 महीने नहाइस नाहीं तब गंधाई ना। मूड़े चढ़ाए हो, दुई थोपी मार के का नहावे के चाही। तो प्रधान जी एक ठो मदद कराए दो, बायो है तो कि तो पकड़वा के नहवाए दियो। बुलाओ, बुलाओ, नहवाए दे, मन कौन बड़ी बात है। चुप रहो, चुप रहो। हाँ प्रधान जी, बताओ। ऐसे बैठो, ऐसे बैठो प्रधान जी के बगल में। नाही काका, तू अपना बैठो। काहे, का भाई प्रधान जी? अरे, गोलमाल है भाई, सब गोलमाल है। समझो बात कही, हाँ? अच्छा, अच्छा। हाँ। हे बाबूलाल। हाँ। नहाए धोए लियो और काम अब चले है। दिमाग खराब है तोहार प्रधान। तोहार दिमाग खराब है कि हमार दिमाग खराब है? मने नहाबो ना तो वैसे चलबो यार, चार आदमी के बीच में बैठे खाए। कवन काम है तोहार यार, जाओ करा लियो, ठीक है? वैसे चले को तो बताओ। जॉब कार्ड में यहाँ नाम लिखवाए, दुई थोपी मारब। जॉब कार्ड तोहरे मुँह पर लाग बहा देबे यार हम। लड़ लियो, लड़ लियो दोनों जने। सरकार के गुलाम हो, ए बाबूलाल, सरकार के गुलाम हो तू। एक बात बता दी बप्पा, इनके काम जाए ऐसी तैसी में, ठीक है? अगर वैसे करवाओ को तो गर्मी में करवाओ काम। अच्छा, दूरे रहो तनी भर, सही गंधाती रे। अब तुम बेइज्जती करबो? बेइज्जती का, जौन चीज सही है, जौन सही है। पतोहिया क बुलाओ तो बताई। पतोहिया का बुलाओ, तू का हमसे काम है प्रधान, देख लियो। कुल मिला के अगर वैसे करवाओ को काम तो करवाओ, नहाए धोए के नाव लेबो भैया तो हम जाबो अब ना। यस ना मानी। जबरदस्ती हम नहवावे तो कोनो बहाना ले चलू ना लाता, तब बताई। खाए वाए बाबूलाल? कहाँ खान, रतियो में है ना मिला रहा, ये जुनिया ना मिला, खेते में छोड़ के चला आयो रहा। तो हथवा जा धोए लियो, खनवा खाए लियो और का? अरे हथवा तो धोए लियो। कहते दिमाग अब ना खराब करे बप्पा। अच्छा चल सारे चल नला पे है और हथवा धोए ले। ना, जा। हम हथवा ना धोए, रोटी खाएम, कौन हाथ धोए? ओहो, देखा थो, गुह लगाई ले ससुरो तब खाओ। अब डंडवा इनके हम मुँह पियल देब, प्रधान उरधान अब हम भूल जाब बप्पा। अच्छा बदतमीजी ज्यादा ना करो। तू लड़का पैदा किया हो कि नाग पैदा किया हो काका? का बताई बाबू, खुदे पछताइत है हम। हाँ। है, इतना मरीज से लड़का से अच्छा रहा कि ना हुआ। लई चलो कोनो में नला तक, लई चलो। तब लगाओ दिमाग कोनो। सात दिमाग ये फेल कर दिए थे। चल बाबू ललवा, चल हथवा धोए ले, चल खनवा हम परसवाइत है। बप्पा देखो, नल पाल पा हम ना जाबे। अरे सारे कब्बो तो हमार बात मान लीन कर, चल बताई, चल तनी भर हथवा धोए ले इतना बस, नल ये चल। काम अरे तो कर हमरे है। हथवा का लाग? अरे सुन हम बताइत है, नल ते चलाए बप्पा तोर हथवा धोए ले तोर संतिया बस और का हो। हाँ। ते जान ले धोए ले। चल, चल। चलो। ते नल चलाए दे, बप्पा तोर धोए ले हैं। प्रधान जी। हाँ। सही कहो, सही कहो, हाँ। हथवा हम ही धोए ले। हाँ, और का, चलो। नहीं हो? चलो। चलो, चलो। मूड़े चढ़ाए हो, दुई थोपी मार के का नहवावे के चाही। तो प्रधान जी, एक ठो मदद कराए दो, बायो है तो कि तो पकड़वा के नहवाए दियो। बुलाओ, बुलाओ, नहवाए दे, मन कौन बड़ी बात है। चुप रहो, चुप रहो। हाँ प्रधान जी, बताओ। ऐसे बैठो, ऐसे बैठो प्रधान जी के बगल में। नाही काका, तू अपना बैठो। काहे, का भाई प्रधान जी? अरे, समझो बात कही, हाँ? अच्छा, अच्छा। हाँ। हे बाबूलाल। हाँ। नहाए धोए लियो और काम अब चले है। दिमाग खराब है तोहार प्रधान। तोहार दिमाग खराब है कि हमार दिमाग खराब है? मने नहाबो ना तो वैसे चलबो यार, चार आदमी के बीच में बैठे खाए। कवन काम है तोहार यार, जाओ करा लियो, ठीक है? वैसे चले को तो बताओ। जॉब कार्ड में यहाँ नाम लिखवाए, दुई थोपी मारब। जॉब कार्ड तोहरे मुँह पर लाग बहा देबे यार हम। लड़ लियो, लड़ लियो दोनों जने। ला कुल धई दे नीक से। ए बच्चा। का बप्पा? मौका बढ़िया है, कौनो मेर के नल पर तक के ले जावा जाते प्रधान हमू मिल के। हाँ। ठीक है, आओ, आओ तनी में सहारा बन जाओ तो नहवाई दिन जाए कौनो मेर। चलो, चलो, चलो बप्पा, आज नहवा के छोड़ा जाए। आओ आओ प्रधान। बप्पा। चलो, चलो हो, चलो। बताओ ससुरो, तोहार संती हम्मे हाथ धोए के परी है। ये का करे बुला ले बप्पा? देखा आई कि कौन मेर हथवा धोवत है बप्पा संतिया वाला। प्रधान हो। हाँ। तो हम और देख ली प्रधान, ऐसे ना हो, नला चलाओ, हम झांकी थे। हाँ, देख लो, देख लो, देख लो, हम हरिया से धोई। ले, बाल्टी लगाओ, बाल्टी लगाओ। वहिम धो, वहिम धो हथवा भाई, बाल्टिया। अरे, रुका रहो प्रधान। बप्पा धो। ना, वो बाल्टिया पहले भर लिया जाए, ओकरे बाद में हथवा धो लो बाल्टिया। हाँ, हाँ, सही कहो, पहले भर लिया जाए। तू देखा करो तो बाबूलाल। ये हरियर देखो बाबूलाल, और थोड़ा आगे चलो, आगे। हाँ, ये। देखो, हमरे ऊपर छिट्टी ना पड़ा। बैठ जा, बैठ जा। नहीं, छिट्टी ना परी हो। अब हम हथवा धोए तो देखा क्यों कौन मेर के धोवा जाता है। हाँ, बात सही है। ठंडी लाग गई बप्पा। तू उधर हो जाओ, उधर हो जाओ। अरे, कितना पानी में हाथ धोई है यार? नाही, प्रधान जी से तू नल चलवाइबो? हाँ। नला तू चलाओ। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। देखो, देखो। हाँ, धो बप्पा। हाँ। धो बप्पा। हे काका। का हो? काफी है उतना, अब स्टार्ट करो मामला। हाँ, सही कहो हो। चलो। अब तो पकड़ में आई गयो। बाल्टिया, बाल्टिया करो भाई। ए प्रधान। अरे भैया। खेदो हो काका। अरे प्रधान, मारो बिलवाए दिहो यार, कौनो मेर तो नलका का आवा रहा। अब तू जब ओकर रोकिन नाहीं पाए तो हम का करी? तो तुहे लुंगिया पकड़े के कहा रहा यार, हथवा पकड़ते हो ना। बे, हथवा नाहीं पकड़ पाए हम मौके पे। जाओ प्रधान, मारो नाश कइ दिहो इतना मेहनत हमार। तो आज कैसंतिया तू ही नहाई लियो, का करबो? भाग ससुरे, हम तो सुबेरवे नहाई ली, सब का बताई प्रधान तुहका हो। आजो नहीं नहुआए पायो। दोबारा ट्राई करा, जो हरामी है काका, अपना छिटक के भाग गए यार, खाली तहमत बचा हमरे लगे। जाओ प्रधान, यस जानी थी कि तू इतना कमजोर मन हो कि ओका थाम ना पाइबो, तो हम ही पकड़ी थो। कमजोर ना है यार, लेकिन तहमदिया पकड़े तो तहमदिया का यहाँ का थाम ही। दुई दुई जने लतियान हो, तब्बो नहीं पकड़ पाए। हम कहो ना चलावे। अच्छा, एक काम करो, तू घर में बैठी रहो, देखी थे कुछ टाइम तक बैठी थे, अगर आई तो नहुआवा जाई फिर से, और का? अब वो आई। तब कहाँ चला जाई? मने डर के मारा, पानी से इतना डरा। धरो एक प्रधान, कौनो मेर जान बचाए को भाग पावा है, तब दोबारा आई नहाए खातिर। दिमाग खराब कर। ए प्रधान, हमरे घरे से चला जाओ ना, एक्को करम तोहार पर छोड़ब ना। का हुआ सारे, ई पाता से काम होने ही रे, कोहड़ा होड़ा तुर लाइसी का? हाँ, कोहड़वा हुआ प्रधान, ले जाबो घरा बनवाइबो, अब चला जाओ चुपाई मार हमरे दुआरवा पे के। समझे, दिमाग खराब है तोहार। अच्छा। अरे ससुरऊ, मलिच्छे है, पतवा छोड़ के अंगौछवा बांध लेतिस ना। तू हमें ज्यादा ज्ञान ना पेलो, समझे? हमरे उतना ज्ञान है, लेकिन सही कहा तो प्रधान, तू हमरे घर से जाओ, हम बदल लीत। आए बड़के अकिलदार बना, चला जाओ हमरे घर से ना, एको करम तोहार हम छोड़ब ना। प्रधान, ज्यादा अकिल ना बताओ हमें, समझेउ? जा हुआँ अपन मौजा चलाओ। हमार बाप हमें ना नहवाए पाए तो तू का नहवा लेबो? और मोटऊ हमरे घरे अक्की देखाई पड़े तो तोहार खोनवा फाड़ डारब। देखा तो काका काव कहत है हो, उल्टा सीधा बोलत है। अरे यार, तो बौरहा न भयो, हम तो कही थे ना, देखो बतिया सुनत ना होई ना, चलो तू कोनो मेर के यार बहाना मार के पकड़ लियो बस हम। ठीक है, ठीक। अब पकड़ के नहुआई दिया जाए। हे बाबूलाल, अरे हम नाय कुछ कहा रहे हैं यार, बात तोहरे जबरदस्ती करे रहे, रुको बताइत है। का हुए प्रधान? अरे रुकबो यार। ना तू वह पार, हम यह पार। हम कुछ नाय कहत रहे भैया, बात तोहरे जबरदस्ती करत रही। तो आखिर तू का काम कौन है यार हमसे? अरे काम है बाबू। भाई यार प्रधान। अरे रुकबे। अबहीं हमार पूरा उमर पड़ी है, अपने भैया के लगे फोन लगाई दी था, वैसे हम तलाक ले लिया। अब फोन लगाई ली। हेलो। हाँ बहिनी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और ठीक है भैया? हाँ ठीक है, आपन हाल चाल बताओ। ठीक है, तू हमरे घरे चला आओ। ठीक है, का भवा है, कोनो बात है? अरे आओ तब बताई। ठीक है, तब हम आई। हाँ जल्दी आओ, ठीक है? ठीक है। भैया तोरे बहन के घर आई है और हम जाइत है। ठीक है, ठीक, फोन करब फिर आए लिहा, चलो। ठीक है। भैया। बहिनी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और ठीक है भैया? हाँ ठीक है, का बात भवा कि हमें अचानक बुलाए लिहू? अरे जाने नहीं है। जैसे कि अब देखो हम बिना नहाए पानी नहीं पियत रहन, अब ये 1.5 महीना से होइ गया नहाए नहीं है, तो हम इनके साथे रहब नहीं, चलित है घरे। नाही, अरे तत्काल फैसला ठीक ना है, मिल उल्ली कहाँ गए हुए? ये कहूँ बगियो में हुई है। अच्छा, ठीक। बैठा हुई है, नहीं कहूँ कुछ करत हुई है। ठीक है, मिल ली थे उनसे। हाँ, ठीक है, जाओ मिल लियो। का हाल? ठीक है जीजा, और? बढ़िया है। कब आयो? अब्बे तो भिनवा आए नहीं। अच्छा। दीदी कुछ कंप्लेन कर रही तहार। कौन कंप्लेन भैया? यहाँ 1.5 महीना तू नहाते ना है, सुने न हम। तोहार आदत ना जाए ना सबसे कहे वाला। जब ना नहाते तो सही बात है। दिमाग खराब है तोहार। का दिमाग खराब है? अब हम रहबे नहीं करब। कहाँ ना रहबो? कहाँ ना रहबो? यही घरा नहीं वो जात ही हमरे साथे अपने नैहरे। अरे नाही यार, दिमाग खराब ना करो भाई, कहूँ ना जाई हुई। ये का है? कहूँ ना जाए के, चलो खाना निकारो खाई। तब नहाबो ना जब तक खाना तुम्हें नहीं मिली। यार, इन्हीं वाला बात तू कहत हो। तब बताई नहीं तू यार, 1.5 महीना ही कोनो बात भो, नहाते ना हो। हम भाई नहाए वहाए ना पाए, देखो हमार दिमाग ना खराब करो, जब नहाए कोई ना लिया था ना तो हमार खोपड़ी सनक जाता है, वो इनका भाई ना होते तो अब मरबो करी। तो नहाबो नहीं तो खाना वाना कुछ नहीं। ना दियो दीदी, चलो बैग उठाओ, चलो। अरे नाही भैया, ऐसे कैसे जे है यार? देखो भैया, खाना पानी खा लियो, आराम से अपने घरे जाओ, मैं कहूँ ना जाए, ठीक है? ठीक है। अरे बाबू ललवा, का भैया तू कब आयो? अब्बे आए ना दादा, और का हाल है? बढ़िया है, बढ़िया है। तो बिना फोन उन किहा अचानक कैसे चला आयो? अरे, अरे समझेव ना है बप्पा, ऊ बलाई से फोन करके कहत ही हम नैहरे जाइत है। अरे तो अचानक कौन काम आइ गवा नैहरे जाए के? अरे हमरे नहाए से दिक्कत है यार, कहत ही नहाबो ना तो हम नैहरे जाए। अच्छा चलो बहरे चलो, बहरे चलो, तो समस्या बहुत बड़ा है। चलो बहरे चलो, तब बात करिए का खातिर हम। आओ भैया आओ, बैठ के बात किहा लीन जात है हो। बैठो। तो कौने कामे से आयो बाबू? अरे दीदी फोन करिन हा कि ये डेढ़ महीना नहाते ना है। अरे बाप, एकरे यह शिकायत से तो हम कचान जाइत है। तो का कहत रही बाबू तोहार दीदी? तो ये कहत ही कि या तो ये नहाए रोज, हाँ। और नहीं तो फिर उन्हें हम अपने साथे नैहरे लेके जाइत है। बड़ी समस्या गंभीर है। अच्छा रुक जाओ, तोहरे बहिन से हम पूछे लीत है। हे बच्चा, हियाँ आओ तो। का हो पप्पा? ये अपने भैया से का कहियो है कि मने आओ हम चली थे नैहरे? हाँ, तब का, जब ये नहाइए नहीं तब का कहबो? तो काहे गुस्सा नहीं लागे, जो गर्मी उर्मी नहाए ली बेचारा। हमरे पास दुइये ऑप्शन है, या तो हमें छोड़े या तो नहाए। अब बताओ भैया, तू काव कहत हो? काव कहित काव है, हम नहाब ना। मतलब मेहरारू छोड़ दिबो? हाँ बिल्कुल जाए, वैसे दिक्कत ना है, हम गर्मी में दूसर मेहरारू ले आए। हाय रे बाप, कहाँ रहे हो तू, कहाँ बैठ रहे हो, हमरे सीना पे तांडव करे चला आए हो भैया। तोहार मतलब है ठंडी हम नहाई ली मर जाई? तब ना नहाबो तो हम अपने साथे लेके जाई थे इनके नैहरे। अब भाई दिमाग के खराब करत है बप्पा। तो का दिमाग खराब करते बताओ, प्रधान हमहू मिलके इतना कोशिश किहन तोहे नहवाए, लेकिन भाग निकले हो। काहे प्रधान नहाते कहूँ रोज? तू सार दुनिया के ठेका लिहा हो, आपन ठेका लियो। अरे एक बाजी नहाए तो देखते हो, जब मरमराए जाते हो तब देखा जात। मर जाए तब तू का देखते हो यार? भैया हम ना जानी, तोहरे दो परानी के बीच में हम ना बोल पाए। जाइत है पप्पा, हम जाइत है। हाँ जाओ देवी जाओ, हम दूसर बियाह कइ लेब। जाइत है। लग कहूँ ठंडी मरमराए जाब, ठीक है, अगर जिंदगी रहे तो दूसर मेहरारू बहुत मिली। हरामी सारे, इतना बताओ, रुपया फूंक के तोहार बियाह किहन रहा, तू सार नहाए खातिर मेहरारू छोड़ दियो, तू उससे बड़ा दलिद्र तो यह दुनिया में कोई पैदा ही ना होई अब। ये बताओ, तोहरे लिए पतोहिया प्यारी कि हम प्यारा? मरो सार, हमहू जाई थे खेत रखावे। नहवाए दें ठंडी में, कहूँ ऐठ वैठ गए, मरमराए जाब, जाए दियो, हम दूसर बियाह गर्मी में कइ लेबे। खत्म।